बढ़िया बा, हमें तोहार सोच के ये जान ले बड़ा टेंशन होत बा। का करी ये जान ले बहिनी, इतना हमहू चैनल के पीछे परेशान रहे, दुइ दुइ तीन तीन दाय बनवाए, ये जान ले अपने मर्दा से चोराए चोराए के। ऐजा काटा रोज हमें इहे जान ले, जौने पावे तौने गरियावे कि हीरोइन हुए जात है, ई हुए जात है ना। देश भर एक बात ये जान ले, हम चोराए चोराए वीडियो बनाई, ये जान ले, चोराए चोराए वीडियो बनाई। अब ये जान ले आगे होइ गए, उन्हें इज्जत करत है, उन्हें ओकर ये वीडियो न बनौबू। का करी? बनौबू, इतना काम ये छगड़ी उगड़ी पाल ले ही घरे भी ना। छगड़ी उगड़ी चेव करी थी, घरहू काम वाम करी थी, अब का करी, समय निकाल के इहो बना ली। लेकिन भैया लोगे, बहिनी लोगे हमार बहुत साथ दीन कि हम उन्हीं सबके वजह से आगे बढ़ी। काहे ना, मनई सबकर मुसीबत देखत है के अब ये जान लिया, हमरे साथे इतना, ये जान लिया, सब भैया बहिनी सब इतना हमार मदद किहिन कि यह जान लिया कि एक साल के पहिले ये जान लिया, हमें आगे बढ़ाए दीन सब लोग। इतना ये जान लिया, हम उनके सबका ये जान लिया, कब्बो हम ये जान लिया, सबके भैया बहिनी कब्बो ये जान लिया, एहसान ना भुलाब, ये जान लिया, जितना हमार सब किहिन। का करी दीदी, हमहू चोरी चोरी बनाई था वीडियो। अगर मोबाइल देख लेत न, पिए खाए जात हन, दहई आवत हन पिए खाए में, का करी? और दे के पैसा अगर ये पिरसिन उरसिन आवत है के निकाल के तो फिर छोड़ाई था के फिर का करी? हमहू चुप्पे चुप्पे बनाई था वीडियो। हम कही तो आगे चल के अगर सब्सक्राइबर लोगन ऐसा हमारो मदद करत रहा तो आगे हमहू बढ़ सकी था, अपने कुछ कर सकी था के। एक ठे बच्ची बाटे, आगे चल के पढ़ाई लिखाई जनबे करत हूँ। सही बात, आजकल तो ये जान लिया सब कुछ महंगा, सरकार वैसे आए के बाद एकदम ये जान लिया कि वो कह दिया, लेकिन छोड़ी ना बनाओ, ये जान लिया हम इतना मारिन, ये देखा है, हियाँ कुल फूट फूट के बा, यहाँ पर निशान पड़ गया बा। हाँ, दीदी, सही कहा। हम बताई पिया थे बहुत, हम कल हैजा काटे, तै दारू छोड़ दे, हम वीडियो बनाउब छोड़ दिया। हैं? हाँ, तू दारू छोड़ दिया तो हम वीडियो बनाउब छोड़ दिया। बाकी दीदी, हम आऊ बहुत मारन, काव करी, हम सोची थे कहीं कौन जरूरी है। अरे, वीडियो वाले तोहके दे देइहैं कुछ, हम कहे काहे ना, अब 2 साल से वीडियो बनावत रहे और जे बनावत रहल, वो हमार गलत करे, ओके सोच समझ के बनावे के चाहत रहा कि हाँ, बेचारी है मुसीबत में बा, कैसे डोलत हिलत, ओके देख के चाही ना कि वो पैसा ले लेहन और ऐसे गलते बनाऊ देहन वीडियो गलत। मने कि ऐसा ना चैनल केहू बनावे चाहत ना। चाहे केहू गरीब दुखिया के साथ अब देखो, कोनो मुसीबत, माजा, बनावा, खियावा, लड़का के कपड़ा लत्ता, कचारा, मुसीबत से पब्लिक से तू यह जान लिया, वो करू चैनल, हम यह जान लिया, बनवा के देबे करब। सबसे यह जान लिया, हाथ जोड़ के सबसे यह जान लिया, केहू के तोहे आगे बढ़ाए दिए। हम तो जौन हमें सपोर्ट करे के रहे, हम तो करबे करब। काहे ना हम तो करबे करब सपोर्ट। हम बाकी दीदी बहुत मुसीबत से आए तोहरे पास। हम तोहरे घरे खुद आउब। चला ठीक, ऐसन दीदी, जला तू हमार महतारी समान हऊ दीदी, ऐसन बकई अगर इंसान देखा, इंसान इंसान है, बहुत लोग समझते ना कि कैसन मनई, कि सबकर मुसीबत समझे के चाहिए। कि देखा अपने से केहू ऐसन होत ना, भगवान के बनाई चीज दुनिया हो। बहुत जने के बहिनी मदद के है, ये जान लिया कि बहुत जने के मदद के है, यही से भगवान ये जान लिया सब देखत है, हाँ, कैसे बाटी, कैसे नाय बाटी। हम बहुत ये जान लिया, बहुत झेल चुकी है, ये जान लिया, बहुत झेल चुकी है। रहा के ठिकाना नाय ना घर कहूँ। ऐसे ये जान लिया, माटी के घर बा, खपड़ा के घर बा, सब चुअत है, उ करत है। अब मेहनत करत है, हमहू जैसे, लेकिन सफल सब भैया लोगन के कृपा से हम ये जान लिया, हमार सब्सक्राइबर भी पूर होइ गए, मोनेटाइज होइ गया, सब होइ गया। अब ये जान लिया कि बस। का करी दीदी, हमहू बहुत मेहनत करे, बहुत मेहनत करे, बाकी मेहनत तो हमार डूब ही गया। 2 साल, 2.5 साल से वीडियो बनावत ही कौनो मुसीबत से, बाकी का करी, बहुत मुसीबत से बनाए वीडियो। बहिनी, हम जानी थी, जान लिया, हमारे ऊपर बहुत अब चैनल खराब हो गया। जान लिया, किस्सा भी है, जान लिया, जवन ना है तवन उल्टी सीधी बात हम केहू के सुनते ना रहे हैं। अरे, हमहू वीडियो बनावत रहे, बहुत जनी हंसात हन, बहुत जनी मजा लेत हन, अरे, वीडियो बनावे बैठे हन, वीडियो बनावत हन। आ पता न का हो, अरे, पता न कैसे कैसे बोला, हम कहे, जा, केहू के बात हम सुनबे ना करी। हम कही तो एक दुइयो वीडियो बनाई थी। सबके बात यहर वहर के ध्यान पे धरबू तो ये जान लिया, कौनो चीज में सफल ना होबू। बस। का करी दीदी, बहुत टेंशन रहत है के। चला बहिनी, ठीक बाटे, जा, इहे जान लिया कि अब देखो, बारिशियो होए वाला बा, अब चली भाई, ये जान लिया, छगड़ी उगड़ी खोले के बाद में, हाँ। सबके खुल गए ही, अब तो आई गई, नहीं तो बस सबके साथ में चली गई हुई, तो में आती नहीं, क्यों कहे? सबके चरत ही। एक जनी पूछे है, तब उनकरा पूछत पूछत तोहरे घरे आए है कि घर जब मने देखे ताके रहत, कौनो दुआरा जब देखे ताके ना रहत, कौन। सही बात। अब लड़का छोड़ के आई घरे, वो रोते हुए। चला ठीक बाटे। चला ठीक बा दीदी, तब आऊ, आऊ हमरे की है ना। ठीक बा, ठीक आई, ठीक। ठीक। ठीक बा। चल ठीक बा। चला ठीक बा। ठीक।